देखवा, साढ़ू आइ गएन, सढ़ुआइन लियाइ के। हाँ, अब का करबू? कौने गदरी में हाथ डारबू? ए, का हो? ए हो? ए, इतना दिन निकरि आए, अबे तक सोबे करबा? हाँ? अरे उठ जा, रतिये ख्याल बा खाली। अरे हे हो, अरे तोहरे रच्चो कान घटाइन होत है। का हुआ? उठ जा, खाली रतिये ख्याल बा। कल रात भर ठेसर ठेलबा। का पोकरत हऊ, ओसर पानी गैस। सोवे न देबू, ठेसर लगाए के आई यही के। तो ठेसर लगाए के आई, यहाँ खाली सोउआ और कुछ ख्याल नहीं है। हाँ, तो बतावा का काम बा? अब सोब ना, रात भर ठेसर चला बा, तो सोब ना। अरे तो ठेसरवे खाली खाए दे, कुछ ले जाओ तब खाए के मिले। अरे काहे ना खाए के दे, अब पैसे कौड़ी मिले तब कुल होए जो। हाँ, तो जा तब कुछ ले आवा। कुछ बा नाहीं? का बा? कब्बे से चोकरत हऊ, सोवे न देबू। तो चोकरी ने? पैसे वैसे ना देखा, पुरनके पैंटवा में बा हमरे कुछ, लेत आवा, देखा बा कुछ। जा लेके आवा। दिमाग चाटे अहू। हराम सोवे न देत ही। ए, का हो? फिर सोई गया? ए, हे? ए, उठबा? हे हो? उठबा ना तब का हो? हाँ? तुहूँ मनसेधू हो, दू मार के हे रहा। अब तू एस ना मानबा, रुका। एस ना, एस मानबा अब तू। ए, उठबा हो? का हुआ है रे? के डंडा वंडा लेके आई यही पे? उठा ना, वहाँ धाई दे दुई तीन डंडा। अच्छा, धाई। फंसाई जाबा। मनसेधुक मार जात है, आई यहू। मनसेधुक मार जात। एको महीने तो ना भवा। हाँ, बतावा। का काम है? अरे, कुछ खाए होए भी तो ले जाऊबा। ए, देखा बा, पैंटवा में से ले जाओ पैसवा। एको रुपया ना आइने। का किया? अरे, तो सझवा खर्चा होइ गया रहा रे। अच्छा, जात ही। धत तेरी मनसेधू की, का बताई, मार तो करम फूटि गवा। अच्छा, चुप रहो, करम फूटि गए। करम फूट ना आई गया? हाँ, वो दे, बोरियो दे, कुछ ले जाओ ना, बोरवा में। तोहरी के न्याय ऐसे सब करत हैं, जैसे तू करत हा। अरे, रात भर ठेसर ठेला। मत करा भाई, तो कुछ ख्याल बा? तोका ठंडा लेता, ठंडा हो जाबू। माजा पी लेबू, ठंडा हो जाबू। हाँ। झोलवा दे। अच्छा, हला, ला, जा लेके आवा। हला। और कुछ लेता आओ? लेता आया कुछ। ठंडवा त कहे नहीं यही, उधार बाढ़ी लेके आवा। ठंडवा कवन लेबा? और कुछ खियाल बा? और कुछ सही सही बताए दू ना, हम 10 दान दुकान पे ना जाओ, जानू? का और खाबू पीबू? अच्छा जा, जब जाता यहाँ, कहता यहाँ जा, एक लमका लेता आया। का पागल है? लमका नाहीं, लिम्का, लिम्का बोतल। हाँ, वही जौन लमका लिम्का हुए, हाँ। लेता आया। एक बोला हो सहूर नान, लमका लेता, लमका लेबू? बोला का, पाँचे फेल ही का करी? चली देखी बाटेन कि ना, ललित पहिले के उधार बाकी बे, अब नवा उधार करे चलत ही, दवाई पाउब तो देबे करब, देही कैसने। हाँ हो सेठ, जय राम। जय राम भैया, जय राम। अरे राजू, किलो धरो, खियाल कइ लेवा कर। अरे भैया, याद हरदम आवत है। हाँ, नवा नवा बियाह, अब हम सोचत हा चली जाए क्या? हाँ। हाँ, उधार बाड़ी देहे रहा। हला। का कहले भैया? सामान दा, 10 किलो दाल, रहरी के। हाँ। 2 किलो मटर दे दे। हाँ। हाँ। और उर्दी के। कितना लेबा? दो ये वो 2 दे दे। किलो। हाँ। हाँ। तेल दे 3 किलो। 3 किलो। हाँ। हाँ। नमक। नमक कितना लेबा? नमक 5 किलो दे दे, बहुत। बहुत ज्यादा खात है। अरे घटा रहा था यार। अच्छा, हाँ, 5 किलो। हाँ, बहुत नमक खात। और दे दू है चीनी, चाय पत्ती, हाँ। 1 किलो। 1 किलो धरा कुछ लेबा? हाँ। मेकअप वाला सामान दे दे। हाँ। क्रीम, पाउडर, सेंधुर, टिकली जवन होय। सब मिला के देते हैं। हाँ, एक ठंडा दे दिए। कौन? लमका, लमका कि लिम्का का? लिम्का का नहीं, ड्यू बाटे। दे दिए, एक लमका कहाँ से है, हम कह लेता। ठीक है, लेकिन यार, पैसवा। पैसवा टेंशन जिन ला, दवाई चलता है वो। मिले तुरंत पैसा, ये सामान लिया भाई। अबे बहुत दवाई बा, दवाई चलता, पैसे पाए ना, ये वो राहुल थ्रेसरे बाटी। अच्छा, अच्छा, राहुल के? हाँ। चला ठीक। लहलोट नाहीं है, तुरंत पैसे देही। ठीक, ठीक, हाँ। ठीक। और ध्यान कहे पैसे मिल जाए, पहुँचा देगा। ठीक, सामान निकाल देते हैं। हाँ। अपन ले जाए, हाँ? ठीक बा, बोरम भर दे, चला जाए। ठीक। यार, बहुत वजन होई के बा। जा भाई। रुका रहा भाई, उठा, उठा। 2 महीने को राशन ले ले। भाई। उठा दे हमरे मुड़वा पे, हाँ। भैया, सामानो बहुत ज्यादा बाटे। ए, तो 2 महीने को राशन ले ले। देखा, पैसो दे, देखत रहा यार। पैसो के टेंशन जिन। हाँ भैया, हाथ जोड़ता ही भैया। ना, ना, टेंशन जिन। ठीक भैया, पैसे ठीक। तो हर समय मिल भाई, किलो, जय राम। जय राम, जय राम। सामान बहुत पाए गए ही, ले लिहे उधारे, देत के गांड फाटे हमार। कहो यार। हाँ, बोला। ए, जुगाड़ ना होई क्या 2 दिन से यार? भाई, हमहू परेशान है यही ए, यार। बा कुछ व्यवस्था व्यवस्था चलता है। रुका रहा, अब देखा तही, अब सड़के पे ही जवन है, केहू आवत रहे, तारत रहे। हाँ। जाना? ए, यार, देखिए, तो आवत है भाई। घरे पहुँच गए ही, नेक्सा आ गए ही, अब तो का करही? आज जानता है। अरे, गए बहन के मिले। हाँ, कब आज वही चला झटक गया। अरे, झटका का दाँव देखा, कैसे कैसे जात आवत झटका, आज काम बना। चला, ओकरे पीछे पीछे चला, दिमाग लगावे। दिमाग लगावा, देखा कहाँ बा, का करत, कैसे धरात बा। हाँ, चला। आवा, तब छुप के सुना, देखा का करत है। चला। अरे दुल्हनिया बाटे, ए थाम जल्दी। का हो, आइए। बहुत वजन बा। ए, इतना का लेत आया? इतना लेत आया, दुइ एक महीने चलाऊ, ला, धरा। पैसवा कहाँ रहा? पैसवा ना रहा तो उधार ले आई है, देबै धीरे धीरे। जवन रोज 1 किलो, आधा किलो आवत रहा, धइ दे। अरे, जब वही दे देबा, तो हम का करबै? का करबू तू पैसे? अरे, हम जवइये रहे, नैहरे। नैहरे जवइये रहो? चलो, फिर मिले देबै, ले जा, धइ दे। तो का इतना कुल लेत आया? अरे, लेत आए, जवन पौआ सवइये रोज खरीदत रहू, हाँ, नून मांग लियावा, तेल मांग लियावा, तो लेत आए यही। तो उहइ ठीक रहा, पौआ सवइये। अब इतना लेत आए यहाँ, कभी हनी हना, कभी मुट्ठी भर चना, कभी वो भी मना, वही हाल फाने यहाँ तू। अरे तो का करबू, 5 किलो चना बा, खा। का होए किलो धर, 5 किलो चना। ए, तोहार जौन मंगाए रहू ठंडवा, वो ले आई है। ले आई है हमार वाला? अब ले जा ठंडा, अपन घरे में पिए, और एकर ना, ई सामान कुल धई दे। केहू बताऊ जिन, जौन रोज हर बाहर जात रहू, मौका झोंका काम दे। मौका झोंका काम दे और पैसवा के? पैसवा तो हम देब ना, तू देबू? कमात हम अही तू? हाँ, तो हमहू जवइया ही नहीं है रे। देब ना, तोहका क्रीम पाउडर कुल ले आई है, इन्हन कुल इनमें बा मिठाई, मिठाइयो ले आई है। घर में धरा, अब जात ले ही, जात ही, धई देत ही। जात ही ठेसरे पे। अरे तो आज रहाय दे हो। आज रहाय दे? अरे आज रहाय देता जाए के। का पागल ही नहीं, तो रतियन तो आऊ ना, अब हैं, सांझवा के। खाली कहा था, कह देत दिन। नहीं आऊ, आज रात में आऊ। वो तो टेंशन जिन ला, वह तो पैसवा तो चाहे उधारवा देख बा। नहीं, आज जल्दी चला आया। हाँ, जल्दी आओ। एक ही 1.5 घंटा ठेला, ठेसर। एक ही 1.5 घंटा लगाओ, आज ज्यादा बा ना। ठीक है, जल्दी आया। अरे, सब्जी उब्जी कायदे से बनाओ रच के। टाइम से चला आया। टाइम ऐसे आओ। समझा था ना? हाँ, समझ गया। जुगाड़ हो गया। कैसे भा जुगाड़ राजू, तू तो देखे अपनी मेहररुआ के दे गह समनवा। अरे समनवा दे गह भले, लेकिन एक बात और कहे सुनन ना ओका। काऊ कहे से? कहे से कि मौका झोंका कामे आए। हाँ, कहित बा। तो कहे बा तो ओकर मेहररुआ अनपढ़ है। हाँ। हम हो जाए मौका, तू हो जाए झोंका। अरे बहुत निक आइडिया। हाँ, उ चला गो बा, चला बैठ जाए। ओकरे बाद कल हमें मौका झोंका यही, सामानवा ले निकल ले जा। और चला तेल का क्या अपन टर मार के चला जाए। चल जाए तब। चला देखा अब। महाराजगंज। का हो के बा हो? किलोधर? के आ भैया? अरे हम अही मौका और यहाँ झोंका। अरे भैया, भैया, आवा, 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 आवा। बैठा, बैठा, बैठा। बैठा, हमरे वो कह गए रहन कि मौका झोंका यहीं कामे यहीं। हाँ, हम ही मौका और हैं झोंका। पानी उनी ले आई? अरे पानी जिन पियावा, कुछ कहे रहे न, वो किलो उधार। हाँ, हाँ, कह गए रहन कि यहीं ते मौका झोंका, यहीं काम में, यहीं। हाँ, हाँ, उहै, उहै, उहै। उहै जवन सामानवा कह रहे मौका झोंका। उहै जवन सामानवा लेके आन का? हाँ, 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 उहै, उहै। अच्छा रुका, लेके आवत ही। डगरिया में मिले रहेन। कहे रहेन जवन है, आया हुई घरा धरे रहब। हाँ लाला, ला, यही त सामानवा ना? हाँ, यही त है। यही त लेके आए ना भाई। हाँ, बस वही, वही, वही है, वही है, वही है। बहुत वजन बे यार। हाँ। देखा, आराम से ले जा भैया। ठीक, ठीक। चिंता जिन करा, हमसे चला जाब आराम से लेके। बहुत आराम से लेके जाब अब। जा। आराम से आ जा। ठीक, ठीक। चली घरा, अब आई फोन आइ गे, साढ़ू आवत हन। जात रहे ठेसरे पर, अब ना जाब। ए हो, का हो? बाटू, ए, तोहरे बहनोई आवत हन। हम जात रहे ठेसरे त फोन आए, हम लौट आए। हाँ। कब आई? अबहीं आवत हन, सर सामान त लियाइन यही, ओकर ले चला बनवा उनवा, का दे पूरी कचौड़ी, जवन मन होई, आ तोहार बहनोई त अउई, बहनियो आवत है तोहार। तू तो आयन कुल का कही जात, तू तो कहे रहा मौका झोंका यही काम में आई ही। तू तो ले गयन। ता तोरी पागल है कि कवन मौका झोंका हम पठाए रहे? अरे तुहिन तो कहे रहा। अरे पागल है यहू का? मेहरारू के दिमाग ना होय तो माइला खाए। हाँ? माइला खाए, तुहिन अबे कह गा रहा। दिमाग उमाग बा, तोहरे सब दिमाग लागत गोड़े के नीचे होत है। कहे रहे कि ला धाई दे सामान, मौका झोंका कामे आए, मौका झोंका के देख बैठी यहू तू। अब काऊ हम चली उधार भरी, तू ऐसे लुटावत रहा। तू एकत बताए न रहा। कहाँ का डंडवा? चौक चौक हमका उठाऊ कि जा ठेसरे पे, जा ठेसरवा पे। पागल होना है के? का तेरी पागल है हरामी की। चल बैठ। कहाँ जाई लेके हम? अब का लियाई के उनका सब खियाई? देखा वा, साढ़ू आइ गएन, साढ़ू आइन लियाइ के। हाँ? अब का करबू? कौने गगरी में हाथ डारबू? पागल होना है के। तो का करी हम? हट, चल अब देखा जाए भियान। जा जवन मान के लियाओ, खियाओ।